यार, का बताई यार, दिमाग खराब होइ गया। इतना मेहनत करा जात है। सार पुरनका प्रधनवा तो बड़ा काम करवाया है यार। हमें लागत है अब से कुल पैसा कौड़ी बहुत ज्यादा खर्चा करे के पड़ी, दारू मुर्गा सब बंटवावे के पड़ी। दिमाग में बैठत ना है कुछ यार। देखी तो लपेटुआ कहाँ है यार, वही संपर्क करी तनी भर। हेलो लपेटू, नमस्कार, नमस्कार। बढ़िया, कहाँ हो? अरे, ये हम घर अपने बैठा रहेन, जा रहेन हम, थोड़ा उतरौला काम रहा। अबे साले। अरे यार, ऐसे काम करबो, प्रधानी लड़े के? तुसे हम रोज बताइत है भैया कि मेहनत करो। देखो पुरनका प्रधनवा कितना मेहनत कीस, काम धाम करवाए, कैसे प्रधानी जीतबो यार? हाँ, हाँ, बतिया सही कहत हो, तब का कहत हो, चलबो कहूँ वोट वोट? चलबो कि आओ, फट से आओ, तैयार होइके हम बैठा हैं। अच्छा, तू बैठा हो, तैयार भवा घरा? हाँ, आओ, आओ। अच्छा, ठीक है, रखो फोन, हम पहुँचित है। ठीक। ठीक। आवत तो है, चली देखी फील्ड में। चली यार, जात रहन कहाँ, उतरौला काम रहा थोड़े। चली, प्रधान फोन किया रहे, चली देखी का कहत है, कुछ होइ जाई यार, खर्चा पानी झोले झाल होइ जाई, जाई मिल ली। हाँ प्रधान जी। नमस्कार। नमस्कार। का यार, तुमका बताए ना, सुबह तैयार हो, मेरे प्रधानी लड़ा जात है। अरे वो ध्याने से उतर गए यार प्रधान जी, अब का बताई यार, घरो तो दुनिया काम रहत है। तुमका कुछ पता है, काला कलिया बदल गए। बदल गए? विपक्ष प्रधान में चला गए। ई का हो, ई साला दल बदलू निकर गवा का? और का यार? चलो, तो आओ, चलिए, आओ, चलो, देखा जाए। लपेटू। हाँ, बोलो प्रधान। पैसा चाहे जितना लागे, प्रधानी जीते के देखो, बात मान सम्मान का ही है। नहीं, नहीं, सही है हो। हाँ। अरे, हम क्षेत्र में चलित है ना, चर्चा तोहरे है। हाँ। हाँ, तू टेंशन ना लियो, मेहनत तो करे जाई दबाए। चुनउवो नकचाई गए। अब चले के चाही, घूमे के चाही इलाका में, देखी भेटाई दो चार जन से। तब की तो मनो निर्विरोध होइ गए रहा। और अब की एक मिला आवा कूद परा पता नहीं कहाँ से। चलो ठीक है, देखा जाई, अब चालाक अली के बलाई, उहे कोनो जुगाड़ लगाई। हाँ, अब की तो गड़बड़े लागत है, लेकिन तब्बो जीतब, जीतब चाहे जौने मेर से जीतब। हेलो। अरे प्रधान भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे कहाँ हो भैया? अरे ये धान वान पीटत रहन भैया, सब ये प्रधान पीट उट के फिटिंग कर दिया ना, बसावे के परा है, ये बटोरत रहन। अच्छा। अरे तू तो दशहरा के नीलकंठ होइ गयो भैया, देखाते नहीं हो। तो का करिए, शायद काम बहुत तेजी में है। अरे चला वही पनिया के प्लांटो बैठा हन भैया। अच्छा, अकेले हो? हाँ, हाँ। ठीक है, तब आइत है, हाँ? आओ, चली ते गाँव में घूमी तो। अच्छा, ठीक है, बस रुक जाओ, 10 मिनट लागी, आवत हम। हाँ, आओ। की प्रधान के लगे, अब बताओ, जीता रहे, 5 साल जीते होइ गवा, कहूँ मुँह नहीं देखाइन कौनो गाँव में कि चला जाई। अब जब इलेक्शन में रहत है, तब ऐसा ही ते हर घड़ी फोन लगावत है, कहाँ हो, कहाँ हो, का करे भाई, गर्ज पहिया गदहा का दादा बनावे पड़त है। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और हो चालाक अली भैया? ठीक है, ठीक है। दिन बाद आओ, बैठो भैया, बैठो, बैठो, बैठो। प्रधान जी, का करी, कामो ज्यादा रहा, और आप यादव नहीं किहो तो हम कहेन कि अपने गर्जे केहू घरे जाए नहीं चाहे। अपने गर्जे नहीं जाए के चाही, ये कौन बात भवा भैया? अब ऐसा है, ये है। मने केहू दूसरा घर हुआ, अपने घर जानो। वो तो मानित है कि अपने घर हुआ। चाहे जब आओ अन्हेरे उजेरे। अरे तो बिना बुलाए नहीं जाए के चाही कोई घरे भैया। अरे बुलावा जात है यार, जब काम काज ठानित कौनो तब बुलाइत। हाँ। नेवता हकारी दीत, आइत बुलावे कि चालाक अली भैया आओ। नहीं, लेकिन वो तो बात मानित है, जैसे आप जीता रहे हो, प्रधान हो मौके से, तो आप कहा तनी भर जाए, नहीं अगर मिले के टाइम है तो संदेश दे दो कि भैया फलाने भैया के भेज दियो। ये बड़ी अच्छी बात कही। जाओ भैया, मने यहू कहे के परी। तो बिना कहे कैसे हुआ दौरा रही कि तू तबीयत तोहार खराब है? या भैया, मिटाई दिहो। बताओ प्रधान भैया, तो और हाल चाल ठीक ठाक है? अरे ठीक ठाक है, कुछ जान पायो? हम तो नहीं जान पाएन भाई। अरे देखे ना, पलटुओ लड़ा था चुनाव अबकी। अच्छा। तबकी तो निर्विरोध मार ले गवा गए रहा। तब? अबकी पलटुओ लड़ा था, का होई? तब का होई, माए काम ये करे के परी, देख लियो, जब दू जने लड़े लाग्यो, तो लड़ाई तो होई नहीं का भैया, एक जने हरबो, एक जने जितबो, तो एक काम हमरे दिमाग में आवत। बैगन। हाँ। अब जौन है यार, तो गाँव में यहाँ चल लियो कुल गाँव पा। ऐसा है। हाँ। चालाक अली भैया। हाँ, बतावा जाए। चलो, घर घर घूमा जाए और सबसे मिला जाए। ठीक है। अच्छा। और कहा जाए, देखा जाए कि का विचार है सबके, कौन मेर के चुनौवा अबकी ई है, जीते का है। तो जीते के तो जितबे करबो, लेकिन एक बात हम तुमसे कही, हमरे ऊपर रिसियाओ ना तो बताई। कहो। रिसियाए की है, जवन ई कुल पनिया वाला सधनवा अपने घर तू लगवा लियो है। हाँ। ये सधनवा अगर कहूँ कौनो गाँव दिया होते हो, तब आज ई घर घर घूमे कवन जरूरत रहा? निहायत बौरहा हो तू। अरे, ई जब ना लगवाए होई, तो रुपया कहाँ से आई? प्रधान भैया, जहाँ कहो जहाँ चलित है, चलो मौजो में दो चार गाँव घूम लियो, देख लियो, अगर जैसे एक्के गाँव हलबो तो पता लग जाई कि मतलब ये गाँव के आदमी सही है कि कुछ बदल चुके हैं। ये बड़ी अच्छी बात कही। चलो, चला जाए। चले, चले का है। हाँ। लेकिन चुनाव जीते का है, चाहे जौने मेर से। अरे वो हो, हम तो तोहरे सथवा हन, तब तू हमरे ऊपर काहे नहीं टेंशन ना लियो, तू साथे हमरे रहो तो चुनाव जीतब, हर हाल में जीतब। तब चलो, चला जाए। घर के पराने है ना, अकेले परेशान है नहीं मैं। और मेहरारू एक ठो ही, तो यार वहार अपन कहाँ गई, कहाँ ना गई, कहाँ पता। अरे भैया, नमस्कार। भैया, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। भैया, प्रधानी लड़े है। ठीक है भैया। हाँ भैया, अब से दियो यार, जिताओ। वोटवा दियो। ठीक है, ठीक है, वोटवा दियो। अब जान लो, विपक्ष प्रधान तहार का काम करवाइन जे पहले से जीता रहे, तुमका तो पता ही होई। ठीक है भैया, वो तो पता है। अपन घर द्वार बनवा लीन तो कुछ नहीं कि नहीं देखत हो, ये पतरा पतरी रखा है। पतरा रखे हो। एक बार मौका दियो और हम एक जान लो कि पूरा आवास पास करा के पक्का बनवा देता है। ठीक। ख्याल के हो भैया। ठीक। तो बेटू, हाँ। तनी भर, हाँ, कुछ दे दो, गला ला साफ कर लिए भैया। नहीं, नहीं, सही है भैया, लियो। ध्यान दियो भैया, हैं? ध्यान दियो भैया, आपसे भुलायो ना। कौनो जरूरत लागी? उम्मीद लेके आए ना भैया। कौनो जरूरत लागी, तुरंत फोन कियो। ठीक। भैया। ठीक है। ठीक है भैया, ठीक है। नमस्कार। चलो, चलो, प्रधान। हाँ भैया। ये आदे, हाँ, बटुआ केकरे घरे रहा? का समनवा घरा बना रहा, वैसे आया हुआ वो नहीं घर। नमस्ते प्रधान जी। अरे दुल्हन देखे, चुनाव है। अबे साले। वोटवा दियो भाई। ठीक है प्रधान जी, ठीक है, दिन का वोट सपोर्ट दोनों क्यों, यह कही था कि 5 साल हमरे का जीते होइ गए, एको बाजी आए? ना आए। तो फिर भी ध्यान रखे रहे हो। ठीक है, और का? तो जाए तो बच्चा। जाओ, जाओ प्रधान। हे भैया, नमस्कार। अरे, हमरे इनका पहचाने हो? ये पुरनको प्रधान हूँ। नहीं तो जीता रहे। तो फिर वो इलेक्शन निराई गवा और वोट मांगे के चक्कर में हम लोग आए ना भैया, तो आप लोग तनी दया दृष्टि राखे रहे हो। ठीक है। ख्याल करो भैया, फिर जरूरत लागी तो चाहे जा। हाँ। जरूरत लागी तो हाँ, कौनो काम होई बतायो जरूर। हाँ, कौनो काम लागी तो। हाँ, बस। चलो प्रधान भैया, अब तो कौनो दिक्कत नहीं है, अब पूरे तो नहीं लागत है। अब चल के देख लिया गए और जान लो कि तुहार अब तू जीता हो, तुम्हें कोई हरा ही नहीं सकत। चलो ठीक है। अब समझ लियो कि वोट जेबी में धरे हो। के जानी का बस दही जानी पूरे तब दिन ऐसे कही थे, चला आवत है, ना कहूँ जात है, दारू पियत है तो दूध खाते पता नहीं चलत है। अकेले लावा दूध भैंस बांधी थी हमरे जीव के कारण, और लावा हमार जीव भारू की आए, हम ना करी पाई, ना धई पाई, हमार तो जेरा काते भाग जाई कहूँ। नमस्कार। भौजी नमस्कार। नमस्ते। का भैया, का बात है? भौजी, एक चक्कर ख्याल कर दियो आपसी हमारे सबके ऊपर। पहले पहला चक्कर जान लो कि आए हैं आपके दरवाजे पे हन। ठीक है, कौनो बात ना है। हाँ भौजी, एक बाजी दे दियो हमरे उनके। का दे दियो भाई? दूर हो जाए भौजी हमरे उनके। आखिर का दे दी तू है? का दे दी? चला जाओ ना, जे इज्जतिया बिगाड़ देब तू का। अरे भौजी, गुस्सात का है? तो ये काहे उल्टा सीधा बोलत? उल्टा ना बोले ना। बस सुन नहीं का। ये मेरे वोट मांगा जाता है? बताओ कि वोट दे दियो, तू दे दियो, दे दियो, ये अरे वोट मांगे आए ना। हाँ, तो यस बोला करो ना। भौजी, प्रधानी लड़ा हमरे। ठीक है भैया, ठीक है। तो तनी भर ख्याल कियो। ठीक है। गलते समझ गई भौजी। गलते का वैसे बोलते हो तू? अच्छा ठीक है भौजी, अब की ख्याल किहो हमरे। हाँ ठीक है, जाओ। भौजी यार, लो खर्चा पानी थोड़े और वोटवा आयो तो सामान अपन अपन मेकअप वेकअप ले लियो, कम परी तो बताया और हाँ, लाली वाली लगाया है भौजी, इतनी भर। देखा तो प्रधान जी उल्टे बोलत हैं। चूतिया उतिया हो का यार, ई में पढ़ाई जीत पइबो? अरे नाहीं भौजी, पैसवा दिन गए तो लाली वाली मेकअप ऐसे रखबो प्रधान जी तो वोटो न पइबो, जौन मेरे बोलत हैं उल्टा सीधा जानो। अरे भौजी, तू घर के हो, हाँ, तो बस इन्हें समझाए रहा हो। समझा लेते हैं, चूतिया है। ठीक है, जाओ तो फिर और का। चल ससुर, चल। नमस्कार। यही में रोज मांगा जाता है। थे दोस्तवा, अब तो यार इलेक्शन निरान है और जुगाड़ तो लाग जात है, बस चाहे 21 सीसी के जुगाड़ बने। और हमारा आदत है, यही आवे, यही 100-200 लियो, वोटवा तो जाओ। नमस्कार। बतावा जाए भैया। अरे बतावा जाए। हाँ। नहीं जानत हो तू? हम तो नाहीं जान पाएन ना। मने यार, चुनौवा आइ के वोट आएन है तोहरे मुहारे। तब के तोहरे खड़ा। तब हो। यह मतलब यका बतावे के चाही मर्दे, तू कवन मेहर आदमी, तब तोहरे अब के इलेक्शन खड़ा हो। हाँ, हाँ। खड़ा हन कि मने क्षेत्र में पूरा एकदम से बवाल मचा है। और का? प्रधान के चर्चा है अब। तो बतावा जाए भैया, हमरे लायक सेवा हुए तो बताओ। अरे यार, अब आपे सबके हाथ में तो कुल है यार। अरे तो हम अकेले वोटवा दे दिए, बस जीत जाबो। वोट और सपोर्ट सब करे का है। सब करब, कौनो चिंता ना करो, टेंशन ना लियो। बेटू, हैं? अरे तनी बस दियो, मुंह साफ करे यार, मुंह सफा दे दियो भैया का। हेलो, मुंह सफा ले लियो तू। हेलो, तुम्हें कति स्पेशल लाइन है, कना का? एक ठो और दियो। एक ठो और? हाँ, एक ठो और दियो। हेलो, यह दे, इहो ले लियो तू। चलो, 15 दिन के खुराक हमार जान लियो, बनी गा। अरे, मैं एक बात कही। का भाई हो? जैसे कि एका तो दे दियो दरुजा, और मुर्गो का अगर कहूँ 100-200 दे देते तो समझा कि हमार काम बहुत बढ़िया बन जात भैया। दियो प्रधान, दे दियो। 100-200 की बात है यार। अरे हाँ भैया। 500 रुपया। बस, बस, अब इतने में यह काम हमार हो जाई। अब कटेउ ना। कटे ना है। जाओ, जान ले, वोट हमार वाला वोटवा तोरे जेबी में धरा भैया। अरे, आपन तो दिया किया हो। हाँ। मेहररुआ के देवा। मेहररुआ के ध्यान रखियो। मेहररुआ के जाए कहा भैया, तू घबरात का है? हाँ, ठीक, हाँ। मेहररुआ कह दियो कि जाओ। चल के आई दे दी। ठीक, हाँ, हाँ, जाओ, जाओ भैया। नमस्कार। जाओ, नमस्कार, जाओ। नमस्कार। जाओ। अब ठीक हुआ ही भाई से। यार, तो काम बनाए न इनके, अब और एक को दो जने आ जाते तो हमार साझे काम बन जाते यार, कहूँ हिलई न परब। कैसे ई जगह बैठे रहा करिए, जगह जानो बड़ा नीक है। जैसे कि अब की नौका प्रधनवा जब से खड़ा भवा, अब देखो दू दू सीसी और मुर्गी के पैसा अलग से दियत है। हमरे पुरनकू प्रधान के लागत है कि अब की पत्ता साफ हो जाई भैया। तो कही थे ना हुए, हमहू अपने जियरा में सोचित है कि पुरनके प्रधानों को छोड़ के नौके प्रधानों को सथवा हो जाई, के जाने एमा ज्यादा फायदा हो जाए। तब जाए की बात हम उनसे प्रधान से बताई दी, नहीं तो प्रधान कहे तू जानत रहे हो, हमें बतायो नहीं। तो जाए की बात बताई थे कि शायद नौका प्रधनवा दारू पर दारू दे, मुर्गी दे, मेहरारू ये कुल चलावत हैं। अरे प्रधान भैया हो? हाँ भैया। अरे सुनबो उठाओ, कहाँ हो? आओ, आओ, बैठो। कहाँ रहो चालाकली भैया? अरे अब कुछ कहो ना, बहुत दिमाग हमार होइ गए खराब। हाँ भाई। हम तो, हमें लागत है कि हमरे रोजिन में लात हमरे के पड़ जाए, अब की नाई जितबो भैया। देखो नौका प्रधनवा जौन खड़ा भा है, या 2 सीसी हमहू दी, और पूरे गाँव में ले ले जात बांटत है, मुर्गी के दाम अलग से दियत है, और मेहरारून के साड़ी खरीद के पहुँचावत है घर घर, तब कही तब कवन मेर जितबो? या देख ले नहीं कहबो कि चालाकली तो झूठे कहत रहे हो। टेंशन न लियो चालाकली। हाँ। उन्हें तो ऐसा चापाई चापब, हाँ। उन्हों याद करिहैं। नहीं तो बहुत जल्दी करो, नहीं तो काम खत्म, बेकार हो जाई। कुछ रिकॉर्ड है? रिकॉर्ड? हाँ। तब रिकॉर्ड ये मोबाइल में रिकॉर्ड नहीं बनाओ रहे, तब का करत रहे, हम रिकॉर्ड नहीं हुए। रुक जाओ, हम उन्हें आज इन चापे दी थे, तू देखा करो। छुटिहैं ना सार, चला जइहैं, ई तो छुटिहैं ना। नहीं तो बहुत इलेक्शन ना हो जाई चुनौवा। बहुत नीक है। देखा करो। हाँ। लगाई थे। लगाओ फोन, नहीं तो बगत जाई। हेलो। हाँ, हेलो। साहब नमस्ते। नमस्ते, बताओ। अरे साहब, हम झगरू प्रधान बोलित है। हाँ, हाँ, बताओ प्रधान जी। अरे, हमरे ग्राम सभा में साहब जो है कुल बड़ा गड़बड़ चलत है। का गड़बड़ चलत है? अरे, दुइ जने इलेक्शन लड़ा है लौंडे, प्रचार प्रसार करत हैं, तो हाँ। खरीद फरोख्त करत हैं वोटवा के। अच्छा। हाँ, दारू बांटत हैं, रुपया बांटत हैं, केहू साड़ी बांटत हैं, प्रलोभन दे दे जौन है, मतलब सबका जनता का जौन है गुमराह करत हैं। अच्छा। ठीक है, तो अभी आई था और का, तोरे पास है कोनो प्रूफ है? हाँ, प्रूफ है, आओ आप आओ तब बताई। ठीक है भाई, आई था। हाँ, आओ। अरे यार, पैसा बांटत है यार, बताओ। चलो, चलो। आओ, देखो आप। ये कही थे प्रधान, तू तो पानी बांटो और दारू बांट बांट के यार सब वोट खराब कर डारी हमरन के, का जितबो, हमें बहुत मुश्किल लागत है। साहब नमस्कार। नमस्कार। नमस्ते। बैठो जा साहब, बैठो। बैठो ना, बताओ, फोन किए थे? फोन किए ना। मेरे ग्राम सभा में जिन्हें पलटू है, नवा नवा लौंडा सेठान है। हाँ। वो आए हैं यहाँ, दारू बांटत है, रुपया बांटत है, वो जनता का गुमराह करत है सबसे। हाँ। तो दारू प्रधान जी बांटत है हो। यह दे, यह बांटत रहे। साला, ये तो सेहत के लिए हानिकारक है, बताओ। तो ये पब्लिक का बांटत है और सब ला ला पब्लिक के हमें देखावत है कि प्रधान जी यह दीन है, यह दीन है। तो हम कहा, "भाई, ये सब का होत है?" सही बात। प्रूफ है तोरे पास? हाँ, चला कली दिखाओ मोबाइल में। भेजना रिपोर्ट, भेजना रिपोर्ट, ये दिखाओ। देखो। देखो वहाँ। हाँ यार, यादव जी दारू बांट रहा है तो। पकड़ा जाए साहब का। कहाँ है? चलो बताओ। ये नंबर तो कैसे मिली होगा? लाओ। हेलो साहब, हेलो, ये वो नंबर है। करो। हेलो। हाँ, हेलो। पलटू बोल रहे हो? हाँ, पलटू बोलते भैया, क्या बोलत हो? चौकी से बोल रहे हैं। चौकी से, नमस्ते साहब। हाँ, नमस्ते। बतावें साहब। कहाँ पर हो? साहब, ये फील्ड में घूमा जाता है साहब, प्रधानी लड़ाना इलेक्शन। अभी इस समय कहाँ हो? यही गउँवा मा रहेन साहब, ये मंदिर के लगा। ठीक है, रुको, आते हैं वहीं। ठीक है साहब, कोनो काम है साहब? हाँ, काम है, रुको, आते हैं वहीं। ठीक साहब, ठीक है, आओ। पहले बता दे वो यादव ना तो भाग जाई। हाँ, हाँ, तो का कोनो में चलो पकड़ो। चलो। चलो, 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 पकड़ो। बेटू। हाँ, बोलो प्रधान जी। सोच रहे यार कि इलेक्शन तो है ही है। हाँ, हाँ। लाओ, कुछ मंदिरिया बनवा दीन जाए, ताकि कुछ वोट मिल जाए, फायदा हो जाए। नहीं, सही है, बनवाए रहबो तो जनता देखी तो अपने खुश होके दे दी। जैसे कलर वलर है, सब उतर ही गए है, देखो पेंट वेंट सब मरवाए दियो। नवा बनवाए दी था यार, इतना दारू मुर्गा बेचा गए, साले बांटा गए तो मने हुआ। नहीं, सही है, वो नवे बनवाए दियो, वहाँ का है। कुछ यार, चौकी इंचार्ज फोन किया रहे यार। तो का कहा रहे, कुछ कहा रहे? बताइन नहीं, कहिन कहाँ हो, तो हम कहेन, आओ ही मंदिरिया पर खड़ा है। तब आवे दे, देखो बे का कहा था। साहब, आओ, बताए दी थे, आगे नहीं जाबे, जैसे कि वो चुनाव लड़ा था, पब्लिक में हमार बेइज्जती होई, गलत संदेश जाई। वह देखो, वह खड़ा है। चलो ठीक है। बेटू। हाँ, बोलो। आए ना हो, चौकी इंचार्ज। अरे, आवत हूँ, ये रास्ता, आए तो गए। साहब, नमस्ते। साहब, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। दारू बांटत हो? नहीं साहब। हमरे पास कंप्लेन आवा रहा, वीडियो भी है कहीं। अरे साहब, विपक्ष वाले प्रधान होंगे साहब। देखिए ना साहब। देखो, चेक करो साहब। पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। रुक तेरी बहन। ले मादर। अरे बहुत भागा था। दिखाए मान। पकड़ बहन के लौड़े। मादर चोद, हम कुछ नहीं करे हम साहब। अरे शराब बांटा था। उठ, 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 उठ। साहब नहीं प्रधान के हुए। अरे रहे दो साहब। अरे रहे दो, गड़ हटवा तोड़ देबो। अरे शराब बांटा था साले, आज चलो गांड निकलो ही तहार हम। अरे हरामी साले, अरे प्रधानी भोज चढ़ाए साले। अरे नहीं साहब, वो प्रधान किए साले, अब तो मार, चल, चल, चल। अरे मानो हरामी साले। साहब, तू झूठा है। दारू बांटत हो? नहीं साहब, ये का हुआ है? ये साहब अपना पिए खातिर रखा है। प्रधानी भोज चढ़ा है। वो मार मार के गांड कट जाई तहार जुड़ता है। अभी वीडियो मिला हमरे पास। झूठ बोला था? बांटी थी तो बांटत हो साहब, तो ढेर ना रहा। दारू बांटत हो? हैं? अरे, दिमाग खराब हो गया साहब। अला प्रधानी लड़त हो, हैं? क्रेडिट है ना, 1 रुपये दारू बांट के तू प्रधानी लड़बो? जनता का गुमराह करत हो तुम लोग। साहब, कुछ ना साहब। गलती नहीं, चलो। साहब, चलो, चलो, अरे नहीं साहब, हम गरीब मनई हैं ना। लेके आओ, लेके आओ। चल, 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 चल। चल। चल साले। अरे मार डरबो साहब। शिकायत के प्रधान भैया। अरे चालाक अली। हाँ। देखो तू हमें बताई दियो जुगाड़। हाँ। ये लेन गए प्रधानी ले हैं, चार दिन के हमरे सामने। इलेक्शन के बाद छुट्टी है। हाँ, अब गए वो चापेन। चाहे जैसा भी हो। हाँ, चापेन। आग नहीं मूते थे, चुनाव जीते थे। हाँ, बस वही बताई, सब चाहे